का हो, का हाल ये है? हाल तो भैया ठीक बा। का मोबाइलिया में फुचुर फुचुर जुटा है यार तुम? अरे भैया, कल से मैच चालू होए वाला है। ड्रीम इलेवन पे ना टीम बनावत ही। टीम नाहीं, निपोर बनवत हा तू हमें यार, कबो जीत न पाओ, देखावे क्या हुई थी? नाही भैया, अबकी हम जीत के दिखाउब। फर्स्ट प्राइज जानता है, 3 करोड़ बा, 3 करोड़। और जब हमार लाग जाए ना, तो जौन बंगला बनवाउब ना, ऐसे थार लइके चलब। हाँ। बंगला नहीं तो एक ही मड़ही बनवाए ले जानब। अरे भाई, जीते देबे के ना, तोका काम हो, तू ले ले कुछ पैसा, डेरा जिन। तू पहले जीत ले, तो हमका देहा, ठीक है? अब जीत जाब ना, फिर उबे देबो ना करब। तू यार, एकरे चक्कर में जिन परा रहा, कतौ जा कमाए धमाए। ए भाई, कमाए हम कबो परदेस गा ना बाटे, हमार कमावा उमावा होए ना, हमका कहाँ नौकरी मिले? तो यार, ओके टेंशन जिन ले, जानते, हमरे दोस्त के ना सऊदिया में भेड़ी के फार्म है, ओमे तोका नौकरी मिल जाए। का हो भैया, भेड़ियन के का करे के है? दूध दुहे के है का? बस सारे नहीं के हुआँ का चरावे के है ससुर। अरे यार, तो हम तो यार, अच्छा ई बतावा, कैसे जाब हम? हमरे साइकिलियो नाई बा। नहीं, साइकिल नाहीं, तू हुआँ पैदरे पहुँच जाबे, जानते। पैदल चला जाब? हाँ, चला जाबे पैदल। तो ठीक है, कब जाए के है? बड़ा जान साइकिल से जाती है। तो कैसे जाई, बतावत हा? जो हुआँ कबो ना जहाजी से जावा जात है यार। जहाजी से? और का? भैया, जहाजी से कैसे जाब यार? हमरे पास पैसो ना है बा। अरे यार, ओके सब व्यवस्था होइए पैसा वैसा के, सिर्फ जाए के तैयारी करा, जानते हा? ओहमे कुछ न पढ़े लिखे आवत रहे, तबहू आराम से 30-35 हजार तू कमा लेबे। भैया, तनिक ना अपने दोस्त से कहि देहा, हमका ऑफिस वाला काम देइहैं यार, हमें बहुत घाम लागत है। पढ़े लिखे नहीं आवत, करियो अच्छा रहा, ऑफिस में तू काम लेवइया। ऑफिस में काम ना दिए तो हम जाब ना, ठीक बा? हम आपन ये टीम बनाउब, बिहान हमार 3 करोड़ लाग गए, ठीक बा? जानता है, तोहरी खान ऐसे 72 जने यहाँ, वही 3 करोड़ के चक्कर में ना खेत दुआर सब बेच देहेन, अब मांगत हाँ कटोरा लइके भीख। तू यार पनौती ना लगाओ ओकरा, ठीक बा? पनौती नहीं लगावत है हम, जौन कहत है उहे कइ ल्या, वही में फायदे में रहबे बस। मतलब तू चाहत है हम चला जाई सऊदिया? अरे तो का करबे, तू का 3 करोड़ जीत लेबे का? तो पैसवा हमका के दे? पैसवा जाबे हुआँ तो मिल जाए। अच्छा चला, हमका फिर पैसवा तो दे दे, रास्ता में खर्चा तो लागे यार, गुटखा उटखा खाई के। कहो, ड्रीम इलेवन तू रोज लगावत है और रास्ता खर्चो नहीं बा तोहरे पास। एक टीम लगाई थे यार भैया ढेर दिन से, उहे 49 रुपया लौटी बा, उहे लगावत रही, लगावत रही थे। अच्छा चल ठीक है, तोका पैसा हम दे देत ही, लेकिन फालतू खर्चा जिन करे, और लौट के आए पैसा हमारे लौटा दे। अरे यार, कमाए के आउब तोका सब पहले पैसा तो देब। ठीक है, ले पैसा तू। लाओ। ले। ठीक है भैया, कब जाए के है? बिहान हुआ? बिहान ना, 5 दिन बाद जाए के है। चला ठीक है। धरे रहे पैसा का तो फालतू खर्चा ना करे। ठीक है, ठीक है भैया, खर्चा ना करबे हम एको रुपया में से। ठीक है, जा। ठीक है, अब आज से टीम ना बनाऊ मैं। ठीक है, लौटानी आया, शुद्ध कई के आया, दे दे पैसा। हाँ भैया, दे दे। तनी बतिया हमसे कह ला दोस्त से अपने। ठीक। तनी हमका काम हम अच्छा देंगे यार। अरे जा यार, बतला ले तो काम देवा दे बढ़िया, जा। ठीक है, ठीक है, जा। जा। चलिए अब हम। जा तो वही हम कमाए पहली बार, का जनी कुछ काम धंधा मिलत कि नाही। चला देखा जाए। ई चिथरुआ बैठा रस्तवा में का जनी का करत बा। अब वहीं एका देख ले, हमार दिन खराब होइ जाए, टोकू दे, हम जानते। एक काम करी, लागत है कि चला जाई का, ऐसे ही चला जाए। ई नपेलुआ कहाँ चला जाता है? बोरिया में चाउर और लेवा बेचे ओचे जाता है का? हे भैया, रुका, रुका, रुका तो। ई चिथरुआ लागत हमका देख के जात का बुलावत बा। अरे रुक बे यार, कहाँ भगा चला जाता है यार? भगा चला जाता है, कब से बुलावत है, सुनतो नहीं यहाँ। कतो ना जात रहे यार, जात रहे बाजार थोड़ के यार, काम रहन। ई बाजार बोरिया बिस्तरा भर के जावा जात भाई? हाँ यार, बाजार जात रहे, जा हमका जाए दे यार। हटा यार, तू हमका अरे रुक बे यार, कहाँ चला जाता? देखी हम काव लेहे। अरे हम देखाउब ना, हमका जाए दे भाई तू। अरे देखी तो काव लेहे बाटे, हम बाजार जाता है यार। अरे रहे दे यार हमका। अरे तनी देखाए, देख ली काव लेहे यार। कहो, ई कपड़ा उपड़ा भर के बाजार जावा जात है? हटा यार, जाते प्रेस करावे। आज तक तू कबो कपड़ा प्रेस करा के ना पहिने, आज तू प्रेस करा के जाता पहिने। अरे तो का भा बतावत है यार, का कौनो जरूरी है, कबो पहिने रहे तबे पहिने? ठीक है, हटा, हमका जाए दे तू। रुक, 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 बताओ पहले कहाँ जाता, सही से बताए दे कहाँ जाता, नहीं सब खुद्दी मुद्दी होइ जाए। तो का यार बताए, तो का बताई? अरे बताए दे ना कहाँ जाता है। बताए तो यार, जाते कपड़ा प्रेस करावे। लागत आ कुछ दाल में काला है। अब लागत मनबे ना, बतवाइन के पड़े ना। हाँ। हम भैया जाता ही दुबई कमाए। दुबई? तो दुबई कमाए जाता, हियाँ गाँव सब लौंडे ऐश करता हैं और कल से आईपीएल मैच चालू है, फर्स्ट प्राइज 3 करोड़ है। तू यार हमका भटकाओ उटकाओ जिन, ठीक बा? हम जाते हैं, हम पैसा दूसरे से ले, ठीक है? तू अपन टीम बनवत रहे, हमका जाए दे भाई तू। जा, जा, तोहका हम सराप देत ही। कबे? कौन सराप देबे? देसी कि इंग्लिश? अरे, उ सराप ना, पिए वाली शराब ना कहती, जा, हम तोहका सराप देते, लौट अउबे। जा यार, तू सब नाश कर दिया ना। चला ठीक है, जात ही। चिथरुआ कहा तो सही है यार। एक काम करी, चली संदीप की दुकानी पे पैसा डलाए के लगा ली, मैं जाबे नहीं करब। अरे छूट गए फ्लाइट। तो हो, संदीप कहाँ गए? भैया आना कहाँ न्योता खाए। काम है बतावा। यार भैया हमको नहीं काम रहा नहीं यार, जानता है, थोड़ के हमको पैसा अकाउंट में डलवावे के रहा। वहाँ ना जरूरी हो तो लावा हम डाल दी। ले यार भैया तनी डाल दा जल्दी, 1000 बा आए। का करबे हो इतना पैसो बैंक में डलाई के? अरे डालबे यार, काम है यार। नहीं, पहले बतावा तब डलवाए। अरे डलबे यार। बताओ ब्या। अरे यार, हमका ड्रीम इलेवन पे टीम बनावे के बा। बर्बाद है आशा जने, हम का करे, काम डाल देते हैं। हाँ, तू डाल, हमका बर्बाद रह दिया। हमरे में डाल लिया। ले हो गवा। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है।